अरे बाप रे बाप, पहुँच तो गए ना दादा लहंगा वाले दुकानिया पे। अरे दादा रे दादा, केतना बढ़िया बढ़िया लहंगा कुल पहिर पहिर एन्हन खड़ी बाटिन। बाकी रे एक बात बा, एन्हन एतनी लंबी लंबी आ एतनी सुंदर गोरहर, बाकी रे एन्हन के मुड़वा में बरवा काहे नाई बा दादा? ना एन्हन लाली ओठ लाली लगाए हैं, ना टिकुली सिनुर लगाए हैं। एतनी सुंदर सकल सूरत, आ एतना बढ़िया बढ़िया कपड़ा कुल पहिरे हैं। हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा, काहे एन्हन के मुड़वा में बरवा नाई बा दादा। तोहरो सब देखत हो बाबू भैया लोग, हैं? ऐसन मेहरारू कहूँ देखे होबो? देख लो दादा, हमार तो एकदम से दिमागवे चकराइ गे देखि के। आ हमरे जौन दुइ ठो सहेलिये ही, ललकी दखिनहिया, मने वन्हन से हम कहेन हैं कि चल तनिका हमें लहंगा लेवे के बा, आ चल हमार पसंद करवाई दे। आ शिवरात्रि के मेला आवत बा भैया बाबू लोग, तो तनिका लहंगवा जब बढ़िया रही तो मेलवा देखे जाब तो तनिका नीक लागी। तो इही के नाते कहेन चल खरीदवाई दे। आ हमार जौन दुनो सहेलिये ही ललकी दखिनहिया, एन्हन दुनो मिली मने का जनी कहाँ कुल रहि गई। हमरे पीछवे कुल रहलिन, हैं, बाकी का जनी कहाँ कुल लटकी गई, अबहिन अइबे नाई करी। कचूहा यस कुल मजे मजे रेंगत रेंगत चलत ही, मिल गए होई केहू, गलछटे लाग होइहैं माई लोगे। अच्छा लाव फोनवे लगाई, देखी कहाँ ही अइया लोग, नानी लोग, उनके सबके तो कही तबाय, केह जो मिल जाए, गलछटे के पाई जइहैं, तो कुछ बिलगात नाई उन्हन दूनो मिलिन के। हेलो, हेलो, हाँ, ललकी? हाँ जिज्जी, आवत है, आवत है। अरे हमार सखी मिलि गा रही जिज्जी, बचपन के सखी। अरे आई अपने ससुरे से ना, तो तनिका मिल भेटाई लिए। अब आइत बा, आइत है जल्दी से, फोनवा तू रखो। देखत हो बाबू भैया लोग, मने सखी सहेली से मिले लागी। अरे अच्छा ठीक बा, कउनो बात नाई बा, मिल भेटाई लिए। अरे जिज्जी, अरे बाप रे बाप, ई तो लहंगवा बड़ा मस्त बा हमारे जिज्जी। ए दादा, लहंगवा के बतिया छोड़ो, लेकिन जौन एन्हन लहंगवा पहिरे ही एन्हन के देखा पहिले, केस मुँहा कुल गिराए खड़ी ही। अब मुड़वा में बरवा काहे नाई बा रे? एन्हन के मर्दे मरि गए हिन का? ए हमार जिज्जी, हमहू को ऐसा लागत बा कि एन्हन के आदमी नाई हिन, तबे देखो कुल शौक सिंगार कुल उतार के आ मुड़े में बार वार हइये नाई बा, छिलवाई दिहे हिन, हमहू को ऐसा लागत बा। जाओ हमारे जिज्जी, अरे एन्हन पुतला हुए पुतला, जवन के कपड़वा के दुकनिया पुतलवे रहत हिन ना, कपड़वा पहिरा खड़ा कइ दियथिन कि ऐसे सब देखा ई बढ़िया है। जाओ हमारे जिज्जी, तोहरो गजब लीला बा दादा। ई का रे, हंसे लागे, हैं? तोका बताए चाही ना कि पुतला हुए, हम तो तब्बे कब्बे से हम बोलित बा, आ एन्हन एक्को मिली कुछ बोलत है नहीं, खाली कुल खड़ी बाटी निहर वार मुंह लटकाए। तब्बे तो हम कही कि काहे कुल बोलत नहीं, हम तो कही मर्दे मरि गए होइहैं ना, कुल मौन व्रत धारण करे ही। आहि रे मोरी मैया, हम तो जानते नहीं रहन, ऐसन में हम पहली बार देखन रे दादा। अच्छा बहिनी, ई कुल बात हटाओ दादा, अबहिन से लहंगवा एक ठो पसंद करो और लइ ले, आ शिवरात्रि मेला आवत बा, आ जाए खा देखे मेला, जानियो। ओहो हमार जिज्जी, मने लहंगवे पहिर के जाबू तबे तहार मेलवा हुई? मने हमार कउनो उमर चली गया है, हमरे घरा जौन अख बिघनी बा एक ठो हमार पतोहिया, अरे उहे झिनकुआ बहू, दलिद्दरिनिया, मेर मेर का पहिरत ही, हमें देखा देखा और जरावेली, तो काहे ना हम पहिरी, आय? हमहू एक ठो लहंगा लइली, अरे का हम बुढ़ाई गए ही, आ देखत नहीं हो, इतनी सुंदर स्मार्ट हम बाटी, तो लहंगवा पहिरब केहू कही हमें कि हम पतोह वाली बाटी, अरे सब जानी कि भी कुंवार है कुंवार। इन्हें देखो मोटको हथियो के भतार काटो के, हथिनंदन होई गई, बुढ़ाई गई, 50-55 साल के होई गई, अबहिन 16 साल के छोकरी बनत ही हथियो। दखिनहिया, का कहत हे रे मने मन में? अरे हमारे जिज्जी, हम कुछ नाई कहित बा, ये कहत बाटी कि बड़की जिज्जी उहे हरियरका लहंगवा लइ लेती, त कहित त बाय, तहरे ऊपर एतना जचत कि बड़े जनी एकदम से लट्टू हो जाता, लट्टू। पूरा ये हरियरका हमरे ऊपर नीक लागी? ललकी, तै बता, कौन हमरे ऊपर नीक लागी? ए बड़की जिज्जी, हमार बात मानो ना, त हैहन मैरूम का कलरवा लइयो, तहरे ऊपर एतना जची हमारे जिज्जी, कहित त बाय, बड़े जनी एकदम दीवाना हो जइहैं, दीवाना बड़की जिज्जी के देखे के। ठीक बा बहिनी, ललका जौन तू कहत हियो कि लाल लहंगा लइ लियो, तो ललका ही लइ ली था हम। ठीक बा? अरे, हमरे झिनकुआ के बापा देखिहैं तो कहित बा, खुश होइ जइहैं। हे ललकी, तहूँ पसंद कइ ली लहंगवा, ठीक बा? हमारे जिज्जी, हम कहाँ से लहंगा लेई? हमरे एक जनी जौन बाटा एको रुपया देबा नाई करत है। अपने माई दादा के दिया ना, उनका माई दादा खियावेलिन, कहलिन खियाई कि कपड़ा लत्ता पहिराई, वहीं जाए अपने नैहरे लिहो। अरे हमारे जिज्जी, हम कहाँ से लहंगा लाए पाइब दादा, हमरे तो हइये नाई बा एको रुपया। अहि रे मोरी मैया, तोर बुढ़िया बुढ़वा बड़ा अत्याचारी हन दहिजरा के पूते। बताओ, ऐसन मेर बूढ़ ना रहा तब्बे नीक बा, हैं? ए हमारे जिज्जी, कहित तो बा, जेतना दुखा काट के हम घर में रहि जाइत बा, दूसर केहू होत तो नाई रह पावत हमारे जिज्जी। अच्छा ललका, मना दुखी ना करो बहिनी, का करबू, सास ससुर में रहे पिहे कुल होत है। अरे कब्बो दुख त कब्बो सुख, चलो कउनो बात नाई बा, तोहार मर्द बम्बई रहत है, फोन फान करिहैं तो कहि दिहो कि लै अइहैं, और का कही हमार बहिनी। अरे हमारे जिज्जी, आज वो नहीं वह लायक होते, तो काहे हम इतना दुख झेलित दादा? हमारे एको बतिया नाई मनता हमारे जिज्जी। जरे जाए हो, कवन मेर मर्द हुए, आय, जौन मेहरारू के बात नाई मानत। अच्छा दखिनहा, तो तुहू लइ लियो एक ठू लहंगवा, आ चलो सब जनी अपने अपने घरे बहिनी, हमार झिनकुओ अगोरत होई, हमरे आँख बिघनी जवन बा, अरे झिनकुआ पढ़ावत सिखावत होई दादा। चली दादा, ई नाई तो आज ओकर बहार होई। ए हमार जिज्जी, हम काव लेई लहंगा, आ हमरे एक जनी भेजवाए रहिन साड़ी बढ़िया के, सियाए नाई बाटी, उहे सियाए लेब, आ शिवरात्रि के पहिर के चलब शंकर जी के परछे, मेलवा होई जाई वही में, काव जाई लहंगी लहंगा लेवे हमार जिज्जी। चलो ठीक बा भाई, तोहरे सब नाई लिहो, हमही खाली लई लिहन, अगले बार तोहरे सब लई लिहो, हम नाई ले पाइब दादा। आ का करी, नाई जानतियो, झिनकुआ के बापा के थैलिया में से पैसा निकाल लिहे रहन चुप्पे से। अब जानता नाई, अरे जब दिन रात खम्हा चढ़ावत हईन, तो कवन पता बा वन्हे कि केतना बा, केतना नाई बा। अब बहिनी, चुप्पे से निकाल लिहन, आ कुछ कहिहैं हुए, तो एक बिघनी के लगाई देब। अरे हमरे जौन उहे पतोहिया बा, कहि देब कि हम नाई निकाले ही, उहे जाने। बाबू भैया लोग, हमार लहंगवा आपो सबके अच्छा लागल, हैं? अगर अच्छा लागा होई ना, तो कमेंट कइके बतायो, ठीक बा? ललका, मन दुखी ना करो भाई, हंसी खुशी से रहो। अब तोहरे चेहरा पे दुखी नाई अच्छा लागत है, चेहरा पे तनिका हंसी लाओ।